सुनत ना, अरे बाप रे, हथवा पिराए लाग सरवा। अरे राम। ए, चल, ए, जगावत ही, सुनत ना यार। चल, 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 चल। अरे, काम अबे, हाली से। चल, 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 हाली से। अरे, गुजरा जल्दी जल्दी से जाती का है? या बाबा साहब मिले जाए, मेहररुआ मार परेशान रहत है। अरे जाताड़ा परदेस बलमुआ, हमके घर में छोड़ के, तनी जाए से पहिले खाला। अरे, तो सरवा सचिनिया वाले में घास छोड़त है। तुको आज सरऊ बताई थे इनके। अरे, कैसी पूछ छोलत है? का करबे तैं? हाँ? कैसी हम पूछी? तू ना या तू? अब तो हमके ना जानते? हल्के में लेते का तैं? हल्के में हम तो क्विंटल में लेते हैं, ऐसा कोनो बात ना है, कहूँ गवंडन ना है। एक बात और बताई दी। गवंडन ना है हम? आए और का? ना, तू हल्के में लेता है, एकर मतलब तू। का तुम्हें हल्के में लेते? बताई देब ना, तुम्हारे, तुम्हारे चमावा और नोच ले हो। ए, ठेहुना नोच ले, उनकरे ऐसा पता न कहीं जाए गैन और चला हुआ है। अच्छा। हाँ, और तू कहूँ नेता होता ना, तो उसी हम डिराई तुराई ना। एक बात और बताई दी। क्यों रे? अब ई छोटा मोटा हम ना आदमी भीड़ी नहीं। अच्छा, अच्छा। हाँ, एकर मतलब तू हमके हल्के में लेत हा। हाँ, क्यों रे? क्विंटल में लेत है राजू, हल्के बतिये छोड़ा। रुका, अब हम भेजा था सचिन। हम मार के ना चमड़ा नोर ले बताए था। अरे कमर सचिन हुआ, ठेहुना चाट ले हमार। ओकरे बाद। क्यों रे? हम वहाँ पर होते जहाँ मैटर बड़े होते हैं। अच्छा, अच्छा, मैटर बड़ा होए। हाँ। ओके, बताइए। जा, जा। बाजी बतिया थे। एक लापड़ा मार दे, मुँहे से माटी नहीं ले पाई है। हाँ। अरे राजू, तेरा देखी सचिनवा के बुला लिया, वो देखी का कह लेत हमारे। उनकरे से ना बहुत जने के देखे। अरे हमारा बुझाता बबुआ चोर होइहैं, बहुत लाता खोर होइहैं, बड़का हरामखोर। सचिन हो, ए, ए भैया, तोहरे खेतवा में यार वही पछवा घास छोड़त है रजुआ। ए सचिन, अरे यार, अरे, उठता अच्छा, नहीं। अच्छा। अरे यार, घास छोड़त तोहरे खेतवा में। अरे तो सरवा, भैया। उड़ता हूँ ना आवे। तू बात, तू तो दिमाग पड़वा बेच का ही है का? सो भाई दिया। अरे यार, तोरे खेतवा में पछुआ, तोरे घर के पछुआ यार, रजुआ घास छोलत है। मूड हमार बहुत डिस्टर्ब होता है। ये तो मूड खराब करे, कुर्ता ना है। पलट दे क्या खटीवा, मूड खराब होता है। क्यों रे? सचिन हो। ए, हे भैया। अरे यार, बता, मूड बहुत ज्यादा अब खराब। तो यार उठता ही नहीं, अब एकर पूरा घसिये छिल लग जाए। का काम करी? रुको, एक बाल्टी था पानी लिया, तब उठिए कराइए। अरे राम। अरे, कब तक भरा बिजवन नलका है, सर, भराता हुआ है। अरे राम। उठावत है, सुनत ना, अरे बाप रे, हथवा पिराए लाग सरवा। अरे राम। ए, ए, जगावत है, सुनत ना यार। चल, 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 चल। अरे, काम अबे, हाली से। चल, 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 हाली से, हाली से। कुल खोर हैं। आवत देखी क्या करत हैं हमारे। ऊपर डराप थोड़ी नहीं। आवा, आवा, तुहें यार जगावत है यार, तू तो दिमाग एकदम है पैदल है का? आवा पहले फटाक से, देखा था तोरे में यार घास छोला था। ए देखा यार रजुआ है, ए देखा, देखा। क्यों रे? बहुत यार गजब गजब मनई हैं, मूड खराब करेगा। अरे यार, ए, ए यार, क्यों रे? तू यार, यार, चूतिया नहीं है का? ए देखा तोरे में घास छोला था है, हाँ। रजुआ है, रजुआ, रजुआ देखा था, देखा। का बात है? तो हाँ, बताओ, तू उठाई दे। हे, अरे यार, तू तो, क्यों रे? देखा, देखा, घास छोड़ा तोहरे में यार। अरे? कैसे? अरे। ए भाई, ये गांजा जो पियन का हो? फालतू बात का मारा बे, एक चप्पल अब भाई। चुगलखोरी करे गे रहा ना, देखी का रुको रहा, बतावा था। अरे ए, दिखावा ए यार। साहब, का हुआ? ए, देखा घास छोला दे यार तोहरे में। ए, अरे यार, तू तो यार। अरे बाप रे। अरे घास यार। छोला दे यार, देखा था? अबे छोलता है? हाँ, भैंसी बदे, भैंसी बदे। अपने छोलते हैं नहीं? हाँ, अपने छोलते हैं, तोहरे में नाई, तोहरे में नाई। अपने में बने? हाँ, देख ले, देखा था यार। मेड़वा पे। अपने में बने? हाँ, अपने में देखा था यार, हथवा में छोल के ले लिया। देखा था? क्या कर? ई देखा था? कैसन भैया? अरे भाई, कुछ नाई। ये घसिया बस थोड़ा छोले। कैसन तू हमरा में छोड़ा था? मेड़वा पर छोड़े, काहे गरमात है? और हमारे खेत में छोड़बा त हम ना गरमाबा ये। अरे यार। हमारे खेत में छोड़बा त हम ना गरमाबा। अरे भाई साहब, हे। पहले बात सुना। हाँ, सुनावा। छोड़ पहले। सुनावा। कहाँ कितना गरमा? गरमाम ने, हमरे खेत में छोड़ा त हम गरमाम ने, चलन निकल। अरे। निकल ले, निकल ले। तोरे में ना छोले। निकल ले, खैरियत इतने में बा, निकल ले। निकल ले कत्ते से। मारा बाबा दू खुरपी लखवा। अरे मारा दू, हाँ। ना चाहिए बस सारा। मारा दू खुरपी। थबरिया जब अगर मेरे गांव दिखाई गया तो। देख ले। काली सूरज, काली सूरज देखने पर निकल ले। तोरे माई कसम। क्यों रे? अरे? सूरज कहा था, हम चंद्रमा को देख ले। हाँ। कटाई जाबे। हाँ, चला। हमार कुछ कहीं नहीं पावत जाबा। कुछ ना कह पावत जाबा, कुछ नहीं। अंग्रेजी बोला। तोरे से हमार कुछ ना कर सकते हैं। तू का कह दिया हमरे? ई कुल कह दिए यार, तो है 10 दाईं जगाए है, एकदम हिलाए हिलाए खटिए राजू, तुरते ही नहीं है, दिमाग खराब करे बिनु। ई नाते गुस्सा लागे, एक बाल्टी पानी डाले के पड़ा। इतना बढ़िया सपना देखत रहे। बे सपना देखत रहे। क्यों रे? मेरे पास घास छोल रही है। इतना बढ़िया सपना देखत रहे यार, तेरे का परी आई थी। ओह, अरे बादे क्यों रे? परी, परी उनसे देखा। भाई, ये परे ना? पिए हुए ना है, पिए हुए ना है का तू? कबू सुने राम पिए है? कबू सुने राम हम पिए है? नहीं तो तुहार हम देखत है दशा। ना, उ, ना। उठा पहले चला घरे, दिमाग खराब। सपना में आई रही। सपना में आई। क्यों रे? पहले चला घरे। सपना में आई रही। दिमाग खराब करे था। हम तो सोचे यार तू ओके मरबा, तू तो मूड खराब कर दिए, यही नाते तोहे आए रहे बुलावे। का बुलावे यार? दिमाग खराब करे हम तो, ओके साला हमारा पुराना दुश्मन है। हाँ। मरबो ना कि खाली दो थपड़ा मार दिए बस। तोहका पहले ही बतावे के चाहत रहा। पहले ही बतावे के चाहत है। ऐसे करा था, क्यों रे? दिमाग खराब होता हमारा। नींद में है ना, सपना इतना बढ़िया पावे, तो मना कहा था ना, ले चप्पल भाई, फटाफट, ले चप्पल, फटाफट। ले चप्पल, मुँहे पे बतावा था, ले चप्पल। मुँहे बतावा था। क्यों रे? कान खोल ले, जो उसी लड़ नहीं आई पे बतावा था सीधा हमसे। कहीं हमारे दुश्मनी रहे, चापे होते ओके। बतावे क्या तरह पहले मुहूर्त हुई तो वहीं। मार पाइबे नहीं कि बतावा था इतना से। चल काल मार गया ओका। काल गिरा गिरा मारा वो। चल, हाँ। देखा भाई। हाँ। आ तरह का तो मैं दांत दौड़ा चांपा बोल के बाकायदे से। तो फिर सोली? अइबे? ना, अब ऊपर ही अइबे नहीं करेंगे मेरे सपने। देखा पहले दशा देख ला अपन। या तो दुई लोटा नहाए लेता है। का होएगी? मटिए कहाँ से लग गए? मटिए कहाँ से लग गए? जौन लोटत रहा हम। ये इतना बड़ा यार पानी का भैया सचिन? का यार, पर घर मत है। देखा हो, इनका देख ले जतनी घर मत। अरे हर घर मत भाई साहेब। क्यों रे? क्या हुआ हो? कैसन खटियो डी मार बे? अरे ओ सराऊ खुदाई पगलान बा। हैं? का बा? हैं? अतरा रन, अतरा करन बर्बाद। इतना उ खुदे पगलान बा, तोहे मस्ती, ओ, सुझान बा। देखा था, देखा, देखा, देखा। करे गर्मियाँ में। ई का करत है? नींद भगावत है। अरे नींद ऐसे भगाई जात देखा है। था? नींद भगावत है, देत है, एकदम चर्बी उर्बी बनाए तब, तब नींद भगावत है। बड़का नींद बा, देखा, देखा अंकल। ए, सुने अंकल, खेतों में ए, बाल्टीन सारे कैसे मजे भीज उज है। ये हमारे भाई कह रहा रहने यार, नींद में सोवा रहे, आके जगाई दे। ए, सुने तोरे खेतों में तो नाले वाले सपना होत रही क्या? का, एक मालक के सपना कैसे काट दी? नहीं, कुछ नहीं भैया, कुछ नहीं। तू सबे तो नहीं के वजह से खराब भाई। नहीं भैया। यहाँ आवा। भगाओ नहीं, भगाओ। अरे भैया, चल, चल, अरे, भग। अरे भैया, ये करबा? ये भगाओ। तोरे खेतवा में। अरे, अरे यार, रुक बे। तोहन सार, तोहन के नाते खराब होइ गए बा। लेके आवत जाबा, घुमावत जाबा, आज देखा, देखा दिन जा, जा, आज भाग रे सारे, बहुत मारे। आजुक बाद उन्हन साथे देख ले ना, तो खैर ना तो है। देखा यार। एकदम सही पगला ना गया का है ताई? क्यों रे? अच्छा, पागल ओगल है का ताई? पागल का बा, हम जान लग नाइंसाफी होइ जाए हमरे तोरे साथ। तोहई 10 दाईं कहा थे, जा पहले तू नहाए। पहले सपना आवत रहा, फिर आवे दे। हैं? सपना आवे दे दुई यार। लोटा पहले जाई नहा, देखा जाए राजू, एकदम मार भिन भिन माछी के रहा झिंग। एकदम पगल ना है का? चला नहाई ली भाई। जा फटाक से नहा। देखा, अरे? अरे ससुरा, बाल्टिया जब मैं कहियो तो देखबे कहाँ से? ऐसे देखब, ऐसे, ऐसे, ऐसे देखब, ऐसे। जा भाई, तोसी यार, हम प्रभु है, जा। ऐसे कही तब ठीक है? हम तो उसी ने ऐसे कह दे साहब, जा। तू पहले ना ऐसे। अरे, तो हम कहाँ देख पाएंगे? हम देखा थे, तू चला ना। हाँ, हाँ, पहले तू पहले हम देखा थे। अरे यार। चला, हम देखा थे। अच्छा, हमारा हाथ पकड़, चला। हाँ।